अरे, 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 बहिनी सुगना, अरे, कहिया आयु बहिनी? और कहो बहिनी, ससुर के मनई ठीक ठाक मिला है और दमाद जी? सब आजी, सब जने बढ़िया मिला है। और कहो आपन हाल चाल, तार पतोहिया ठीक ठाक ही? हाँ बहिनी सुगना, अरे ठीक ठाक, हमार पतोह बहुत बढ़िया मिलल बा और नए फैशन क ही। अरे आओ कहियो, देख सुन जाओ सुगना बहिनी, पतोहिया क हमरे। आजी आइब, एक रोज सोचत रहन, अभी तो हम आन आठ रोज होत है। अच्छा, तो दमादो जी यहाँ है सथवा? हाँ, हाँ, आजी, यहाँ हवन हूँ। अब देखो बहिनी, ऐसे भेंट मुलाकात होइ गए, तो कहि दिहन कि आओ दुल्हनिया देख जाओ, तब तू तैयार होइ गई कि हाँ, आइब देखै, और ना मिली होइत, तो हमार पतोहियो ना देखा होतू। आइत, आइत आजी, आइत, इहे चली गए रहन नोन आनै। हमरे भाभी अभी क आदत इतना खराब है, जब कौनो चीज एकदम से खतम होइ जाए, तब अचक्के में कहिहैं। हमहू बहिनी है झड़की बाऊ के यहाँ से 3 किलो चाउर लिए रहन उधार। अरे हाँ, हरिया मशीनिया ना आवत रहा चाउर कुटिया। तो आए तब कुटाएन तो कहन जाई वनका दई आई। अच्छा ठीक है आजी ना, भेंट मुलाकात होइ गई तुमसे, जाई हम नोनवा हाली दियाई। अरे अच्छा बहिनी जाओ, लेकिन भुलायो ना, आओ पतोहिया हमार देख जाओ। हाँ, हाँ, अइबे, अइबे, काहे नहीं। अरे बहिनी वैसी ना जाओ, बड़ा कटहा कुकुर है वही गलिया म। ऐसे तो आन है, कटहा कुकुर हरिया नाई है, वह हरिया है, तोहरे घर करिया, वह अलंगा है। अच्छा तब जाओ। अइहैं हमार पतोह देखै और देखिहैं तो देखते रह जइहैं, इतनी फैशनदार पतोह हम पा हई। यही मारे तो हम गाँव के मेहरारून से कहि कहि देखवाई था अपन पतोह। हे गोल टोपी लगावई हमार बुढ़ऊ, गोल टोपी लगावई हमार बुढ़ऊ। आय, ई का भा भी पतोहिया सुत के नाई उठली? जौन बा तौन हम चौवा चांगर कुल भिड़ाई दिहन, और खटर पटर पूरे गाँव में होएला, गाँव भर जाग गए, अभी हमरे पतोहे क आँख नाई खुला। चली देखी। दादा रे दादा, बाप रे बाप, ऐसन सुतैया पतोह पायन। पतोहिया, ए पतोहिया, अरे उठ रे पतोहिया। ये भोर भइल भिनसार हो, जागौ गौरा तुलसी। अरे जागो हो गौरा तुलसी। अरे उठो बच्चा, हे पतोहा। अरे देखो हम नहाए धोए पूजा पाठ कइके चौवा चांगर भिड़ाए दिहन। हुआँ देखन है गोरुआ है माई बड़े भिन्न उठी के अपने पतोहे के नरखा वरखा फैलावत ही छत पर। नाई जागत ही पतोहिया, पतोहिया, हे पतोहिया। अरे पतोहिया, करवट पे करवट ना बदलू थी। अरे मम्मी, ई का सबेरे सबेरे जगावे चली आवत हिउ? अपने यहाँ हम 10 बजे दिन में सूत के उठत रहन। अरे हमार पतोहिया, यह मम्मी कहि जात है तो करेजवा जुड़ाए जात है। हम तो सोची कि कहूँ ऐसा ना हो हमार पतोह आवे तो हमें अम्मा कहे। हम सोची कि हमार पतोह जब आवे तो हमें मम्मी कहे, मम्मी। हमारा कहत रहे ना पतोहिया कि देखी थे गौवा में जितना बड़ मनई है, उनके घर का पतोह कुल अपने सास का मम्मी कहत ही। लेकिन तो उठ जा हमार पतोहिया, सबका पतोहिया उठी गई। का मम्मी, अंत में जगा छोड़ियो। अरे पतोहिया जा नहा वहा के साड़ी वाड़ी पहिन ले, अपन सुटारे बांध टीक ले, भरी मांग सियनुर पियरवा लगा ले पतोहिया, रंग मेहावर दई ले, टिकुली बिंदी कई ले। अरे हमार पतोहिया, ई इंच जिंस का पैंट वैंट ना पहिनो पतोहिया, ना नीक लागत उपरा। मम्मी देखो, अभी हम नई नई दुल्हन बहुरिया हुई आ है, और अभी हमार धीरे धीरे आदत छुटी, हमार सारा आदत अभी हमरे नैहरे क है। और रही बात मम्मी, हमरे साड़ी वाड़ी में बाऊ बहुत लागत है गर्मी। अरे तो देख पतोहिया, हम कैसे जियत बाटी, हम तो नाई जींस पैंट पहिनित बाटी, देखो हमहू पहिने बाटी साड़ी रे, पेटीकोट रे, ब्लाउज रे। ऊ चाहे जौन हो मम्मी, तोहरे लोग पुराने जमाना में मनई हो, सदी बदी हो, तोहरे लोग के जमाना में ये कुल चलते रहा तो पहिनबू ना, अब हमरे लोग के जमाना में जौन चलत है तौन पहिनित है। और मम्मी हम ना पहिनो है ना कहो साड़ी वाड़ी, बपई रे बपई हमार सांस फूले लागत है। और हमें बड़े भिनवा जगह हो ना आयो मम्मी, हम अपने यहाँ देर तक सूतत रहन, हमरे इतना कुल भौजाई उजाई घर में ही सब जनी कुल काम कई लेत रही, तब हम उठत रहन। उठ के अपन बरस मंजन कई के और चाय वाय पी ली। अरे तो हमार पतोहिया यहाँ सास के बल पे बरस मंजन कई के कैसे चाय पीबे रे? का भरी अम्मा, अभी तक कुल न जगौत है ता? अरे बाबू, देखिए पतोहिया मनते ना आइबा, कहती बा कि हम अपने यहाँ देर तक सूतत रहना, मना जगावा करो। कही तो बच्चा उठ पड़ो, साड़ी चूड़ी पहन लो, तो कहती हम इहे कुल पहने दियो। अब बता रे बाबू, ये अंट पैंट भला नीक लागत बा? का करी अम्मा, हमहू तो मनाई तनाई था, नाई समझत ही। ई तो हमें लागत है कुल मिला जुला के हम ब्याह करके गन फांसी। ससुरे में आए का तो जैसा लागत है कि जैसे कुल अजदिये छीन उठत हो। हम बाबू 1 मिनट नाई रहब, हम चली जाइत अपने यहाँ। अरे हो देख रे बाबू, पप्पुआ का कहती पतोहिया। अरे हमार बाबू यही नाते हम बड़े भिन्ने उठ के चाह पानी अपना बनाई लेत बाटी रे, कि हमार पतोहिया अभी दर छोड़ के आए बा, अपने भाई भौजाई सबका हंसाती होई। चलो अच्छा धीरे धीरे आदत परी, हियाँ देखी तो पतोहिया तो और बढ़त चली जाती रे बाबू। हमें तो लागत है कुल तहिक लागे, तहीं पतोहिया कुछ सिखावत पढ़ावत नाई बाटे सुतारे, कि महतारी हुए, उठ परा करो जल्दी, बूढ़ मनई उठ के भिनवेश करे लागत ही। मने देख बाबू, हम उठ के बड़े भिन्ने सगरा टहल कर डारी से जौन जौन हमें करे खाए। अरे सुन अम्मा सुन, चुपाई मारे रहू, हाँ, धीरे धीरे आदत पड़ जाई। आ का जानी कोई कटो मरी कटो, का जानी धीरे धीरे आदत पड़ी कि और बढ़त चली जाई। देखो कहत नाई बा हम नैहरे चली जा। तब आखिर तहीं बता कौन गलती है हमार? अभी लागत मारी पीटी तो नाई ठीक, अभी नई नई आही। अरे नाही बाबू, मारे पीटे के जरूरत नाई है दादा, प्यारे से समझाई दो, समझ जा, ना समझे तब चार बात बोल दो, वो ठीक है, मारो पीटो ना दादा, हम मारे पीटो तक नाई सिखैबे। लाओ माई पूत सलाह करत हम पीछे से निकर दी। अब देखत नाई हो बाबू, पैंट बुशर्ट पहिनत ही, बताओ, अब पैंट बुशर्ट कहूँ नीक लागत बा? आय अम्मा, तहूँ कौने घाट में भात है, ये नाई पता लागत। जब फोटोइया लाए रहन, तब तो बड़ी खुश होई गए रहे कि हाँ, देखा हमार पतोहिया जींस पैंट पहिनती बा, गाँव भर एक से सुंदर स्मार्ट आवत ही। तो जब आई गई तो कहीं बेकार लागे लागी रे। वह घरिया तो फोटोइया देख के खुश होई गए रहे कि हमहूँ स्मार्ट पतोह पाइत है। अरे बाबू रे, हो देख रे, पतोहिया कहाँ चली गए? ओए, ई का? ई कहाँ फुर से गायब हो गई रे अम्मा? दौड़, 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 दौड़ बाबू, तनी देख गुसलखनवा में तो नाई नहाए वहाए चली गई पतोहिया। गुसलखनवा हैसी है कि वैसी है? हमार लागत है खिड़की के नाही निकर दी, गई अपने नैहरे। अरे हमार बाबू, दौड़, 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 देख काव, देख काव। बाप रे बाप, हमरे जो का विपत होई गन, हको जींस पैंट वाली पतोह लइका हन। फैशन में हमहू अनहराई डहन दादा। जौन कही उहै कइ डारी। फोन लगाएन कि कहाँ हू, घर में नाहीं देखाई परत हू, कहत ही हम आधे राही आइ गएन। अरे दादा, चली गई अपने नैहरे। दौड़, दौड़, दौड़ बाबू, मोटरसाइकिल से पीछा कर जा, लिया ला रे बाबू। अरे दादा, रे दादा। हम कुछ ना जाब अम्मा मनावे, जैसे गई ही तैसे वहीं अब रहिहैं, हम आने नाहीं जाब। गई तो जाए, चुपाई मार के बैठी रहो, अपन काम धाम करो। आने वाने तो ना जाबे, ना और ऐसे मन पर का पाए जइहैं, जब मन कही से रिसिया चल दिहैं। हाँ रे बाबू, इहो बतिया सही कहत है तैं। चल अम्मा, चाह छान पी। बपई रे बपई, दादा रे दादा, गँउवा गढ़ियो मनइया काव कहिहैं, यहूँ का काव कहिहैं, ओकरे नैहरो काव कहिहैं, ओकर तनिको डर नाहीं रहा कुल के। जब वह नाहीं कुछ सोचत ही तो का अपना सोचत है, चल चाह छान। ये भाई, ये अम्मा उम्मा तो नाहीं देखात ही वसरवा म, जबकि वसरवा म हरदम बैठी रहा करत रही। लाओ जाई देखी खेतवे कुआर, सीधे खेतवे में जाई। हो देखो, ई तो हमरे बुआ आई। जाइत ह अपने कुल दोस्तन का बताइब हमार बुआ आई। हे फुरे, हमार भौजी वौजी खेतवे में ही। लाओ खेतवे में चली। अरे हो देखो हो अम्मा, अरे ई तो नंदियो आवत ही हो। अरे ऊ कौन नंदिया रे मोटकी पतोहिया? हमरे अखिया से लौकत नाहीं है रे। अरे जाओ अम्मा, उहे छछनदहियो ननदियो और क्या है? यस नाहीं तोहरे अखिया से लौकत है। हाँ, उहे देखो समन में आवत ही। अरे दादा, कहित ह कि हम चश्मा लगवाई दे, लेकिन तोन्हरिया हमरे लिए नाहीं टाइम निकारी पउती हू। अब बताओ, दूर एक चीज हमरे लौकते नाहीं है। अरे अच्छा अम्मा, चुपाई मारे रहो है, आवत तो ही तड़ता है हमहूँ। अब नजदीके आई है तब लौकिहैं, तब देखियो। अम्मा पा लागी, भौजी लोग गोड़ धरित ह। जी, सुखी रहो बहिनी। जुड़ सोता है बाटे रहो। या बच्चा, अरे दमदऊ कहाँ है पहुना? का करबू अहुना पहुना का, हम अकेले आहई। या बहिनी, यही जींस पैंटिया मा दादा। ई के टी शर्ट पैंट मा आवती होइहैं दादा नैहरे। अबहीं तो अपने गाँव में केहू नाहीं उतरी रही ई मेर। कहो बच्ची, ई कवन मेर का आयु, कुछ पता नाहीं लाग पावत है तहार हो। अरे हर से दिन ठकान धई जात, गाड़ी घोड़ा लइका आने जाता तोहरे भाई लोग, तब आए होती दादा। कि ससुइया कुछ कहि देइस रे? नाहीं, केहू नाहीं कुछ कहा है, हम अपने आएन है। तो आखिरत में इतना कवन जल्दी रहा हमार बहिनी, अबहीं तो तू विदा होइके गयू है। ऐसा नाहीं बच्ची दीदा लाग ससुरिया मा तहार? नाहीं, सही मा हमार दीदा नाहीं लाग वहाँ। बड़े अभिन्नहीं बूढ़ा अइहैं, पर्र पर्र काने के लगे जगावे लगिहैं। और एक जने जौन अम्मा तोरे दमदू हरिया, जेका पहुना पहुना करत है कि बहिनी पहुना के लइका नाहीं आयु, हैं? वो और खतरनाक है। बड़े अभिन्नहीं उठी जात है, कुडुर बुडुर करे लागत है, महतारी के देखाई देत है कि देख अम्मा, हम उठी परेन, अबहीं सूतत ही। आखिर एकर मतलब यह तो भाई, का करबे इतने जल्दी उठी जाल करत हैं? और जानत है अम्मा, और कुल बात छोड़, इतना नरक रहा, इतना नरक रहा कि बूढ़ा जब जब जगावे आवे तब तब कहे, "उठ पतोहिया, जा, नहाए ले, धोए ले, सड़िया पहिन ले, रंग मेहार लगाए ले, टिकुली बिंदी कइ ले, बांध टिक ले, सेनुर।" अरे, जैसा हम हई तैसा हम्मा रहइ दो, जब हम अपन अपने टाइम पर उठब तो जौन जौन मन कही तौन करबे करब। सड़िया, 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 सड़िया मारि कचवाए रहत ही। अब यही गर्मी मा चली सड़िया पहिन के मरी। साड़ी पहिन के अम्मा जानत है हम एको काम करे नाहीं पाइत। कहूँ यहर टोंग घिर्राई, कहूँ वहर टोंग घिर्राई, हरदम अचरा सही करो, पल्लू सही करो, पलेट सही करो, हर तनिक भर निहुरो बस घिर्राए लागत है। जो सोचो कि लाओ निहुर के बहारी तो पूरा पलेट गन्हाई जात है। हमरे बस का अम्मा बात वात ना है, ससुरा में रहब, हम ना रह पाइबा। हाँ। बरवा, अरे ये जौन हमरे मुड़ो के बरवा है, चोटिया करे है। अरे अम्मा, ऐसन पसीज जात है ससुरिया मारिया कि ऐसा पूरा लासा फूटत है। किचनो में खड़ी होइके खनवा वनवा बनाइत है अम्मा, तौन पिछवा से ऐसे गटइया पूरा भीजा रहत है, उतने दूरिया बरवा पूरा गील गील भय रहत है रे। सुद्धे खोल के झुरवा दाव नाहीं मिलत है ससुरे में बार बार। अरे माई नहीं के तहार भौजइये कैसे टिहटत हैं, एन्हन सिखाओ, एन्हन नाई साड़ी पहिनत ही, देखती हूँ नाई, घरहू काम कइ लेत ही, खेतों में कुल चली आई। तुम्हारी नाक कटाई लिहू, पैदर चली आई वैया। बताओ, हमार दमदू काव सोचत होइहैं, तोर बुढ़िया काव सोचत होई, हमरे समधिन इतनी नीक मिली ही। जाओ तब तू समधिन का लइके चाटो अम्मा। मने यही देख हमरे मोटकी पतोहिया, 10 किलो ले ओकर मुड़वा भरे में खाली जुड़वे रहत है, तो का ऊ कहि दे हम गर्मी आइत है? अब यह सही बात अम्मा कही। मने बताओ, हमरे जुड़वा ले गरहू है बहिनी तहार चोटिया। देहिया भरे में हमरे जुड़वे भर 10 किलो का दिहा है दयो बाबा। और तौन तो हम गर्मी सहि लेत है। हम्मे देखो बहिनी, मुड़े पर से अचरा हरदम गिरे ना है, पात पकड़ गर्मियान रहित है तब्बो। अब और का दादा, हमरे तो गाले पहिया दुई जुल्फी हरदम झूला करत है। तो का करी, गर्मी मारे आपन जुल्फिया काट ली? जुल्फिया आपन नाय काटब, चाहे जौन हुए, चाहे जतना गर्मी हो, तब का। ये अम्मा, अच्छा रहे दो जब आही बहिनी, तो लइके चला दादा घर मा, पानी वानी देल जाए, पिए आए। हाँ, अब जब ये हमियर के आए बाटी, तब काव कही, काव ना कही। वह तो हमहू सोचत हई। अब वही मा भला मनसाहत है कि चल के घर मा घुसरी जा, गाँव गढ़ी में इज्जत रहि जा ना। अब यह कहिए कुल गौवा के कि ससुरवा का मनइये एका मारि के खदियर दीन, मने एकर पहिनावा ओढ़ावा देखत पतोहिया ना, एका ससुरिया मा साड़ी सूड़ी पहिने के चाही। बताओ, जींस पैंटिया पहिने चली आए। हे अम्मा, त बड़ी खतरनाक है रे। दुनिया के महतारी बिटिया के ओर से लागनी, त पतोहन के ओर से लागत है। अरे तो माई नहीं का पतोहिया ऐसे करत ही जैसे तू करियो। अब हम ही लगा रहे लौट जाब अपने घरे दुआरे, अभी कुछ बिगड़ा ना है, जौने राही आ रहे हैं वही राही चली जाब। जाओ, रह दो, हमारा ही नहीं है, पतोहन वाली करत है, महतारी हुआ। अरे अम्मा, रोक लियो, ऐसा ना करो दादा, ना यही गोड़े जतो गई अपने ससुरे, तो जान लिया और ससुरे मनई इन्हें ताना मारी डरी है कि तार भाई भौजाई महतारी नहीं रोक पाए, गए तो रहू लबलबान। यही मा ये हल्लुक होइ जाए, अम्मा का जान लेन का कदर ससुरे मा नाई होई। तब और का अम्मा, अगर ये हमेरवा या लौटि के गई तो जान लो सबके हाथे से चली जइहैं। रोक लियो अम्मा, रोक लियो, इज्जत पानी इनका जानो रहि जाई, और नाई जो तो यही गोड़े गई तो एका जान लियो, सही बात है, हल्लुक हो जइहैं, फिर ससुरे मनई इनका इज्जत नहीं करिहैं, जनिहैं कि नैहरो से खदेर उठी। अरे रुक रे, रुक, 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 रुक। हे बिटिया, अरे चल, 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 अच्छा घरे चल, चल, जौन करे तौन करे, चल। अरे माई नहीं के, जो तो यही गोड़े तू ससुरे चली गयू ना, तो तोर ससुइया उसुइया तोका ताना मारि के जिए नाई दीहैं कि नैहरो में नाई कौनो रोके। हे हाँ रे अम्मा, तो सही कहत है। अच्छा चल, चल, चल घरे चली तो चल। हाँ, तो भौजइया कौनो दुश्मन नाई हुए, तोहरे नीके बजाए बोलत ही, कुल भौजाई एक मेर नाई होती। चलो रे है पतोहिए, आओ चलो कुल मिलिए, बाज रहा जो खेते बाती में काम करे। चल कुछ नीक न्योर बनाए दे, खाए ले नंदी हो, आई तो नन का, का करबू। चलो हो जीजी, तब ना हो बिहाने करा जाई। हाँ हो जीजी, वैसे ढिलाई देखो, अभिन तक गोरा जात रहा, खेत जोता नहीं आए, एक बाह जोत के कानी कहाँ हगासा मुतासा रहे चला गए। तब चलो ना हो हलुआ सलुआ बनाए डारा जा, खाए ले नंदियो। हाँ चलो पतोहिए। झउआ उठाए लाई रे दखिनहिया। और चलो बहिनी तुहूँ, ला बैगवा हम दे दे, तोहार बैगवा लिहे चली, चलो। यह देखो, अब ससुरे मा ई मौज थोरउ रहा। दिन भर मा 10 चक्कर जहाँ पावत हैं, तहाँ सूत जाती हैं, जान परत है घोड़ा बेच के सूतत ही। यह मन बढ़ैया, यह मन बढ़ैया ससुरे मा नाई चले पाए। अइया नहीं के भौजाइन के बल पर मौज करत ही। बताओ ले, दिनों नाक बाजत है, फुर्र फुर्र करे ही। अम्मा, कहाँ ही बहिनी? अरे, उ, का बोला, कहत रही कि भौजी हो, हमहू बार धोइब, और तनिक शैम्पुलवा बचाए रहो तो बचाए है, अम्मा जाती वनहू बरवा धोइ लेती। हमहू धोएन, हम बड़ी गर्मी रहा, कहन लाओ धोइ ली, तनिक जीव हरियर होइ जाए। अरे, उ का बरवा धोई, बरवा धोवे लायक ही कि टाइम से उठ के बार बार धोवे, मने देखती हूँ नाई, दिन चढ़े तक सूती रहती है भाई, उ का उहे पिछवा ही देखो। हे, हमरे बियाहवा वाला पलंगवा छकाए ही। का होई रे पतोहिया, हैं? मने बताव, एतना बढ़िया परिवार पाए रही कि मने एकर सास अभी कल्हिया हमरे लगे फोन करे रही और कहत ही कि मने हम एतने प्यार से अपने पतोहिया को उठावे आवत रहन कि ए पतोहिया उठ रिया, अजवर होई गए, गाँव भरे के पतोह उठ गई, चल चहिया बनाए है पी ले। और तौन बताओ मने ऐसन केकर सास करिहैं बच्चा? या अम्मा, सुनो ही, एक ठो बात कही, बुरा ना मानो तो कही। अरे कहू कहू मोटकी पतोहिया, तोर बतिया कहाँ बेकार होत है जौन बुरा मानब, बोल का कहत है? यह कही था ना अम्मा कि अगर हम चाह ली तो ये बिहाने पर में भाग जइहैं। अरे हमारा बच्चा, कोनो गुनाह नहीं करती, चली जा टाइम से। अबहीं सौंकिया रहे, गाँव गढ़ी जनतो ना है कि चुप्पे से ती भाग आए बाय। वही खेते कराही गए रही, वहीं घर मा लई आवा गा है, अबहीं इज्जत पानी रह जाई। नाई तो दादा एकर सखी सहेलर एका देखिहैं तो कहिहैं मनो मार कूच के बैलाए उठी, सही लागे बसर नाई लाग। जनते हो बच्चा, गौवन मनइये उल्टे कोर जोरे वाला रहत हैं। और हुआँ बेचारो एकर सास फोन लगा के हमसे एतना रोवत रही, कहीं बताओ, पूरे गाँव मनई नाई अबहीं जान पाए कि हमार पतोह रिसिया के चली गई, केहू से नाई बताए है, ई सब जानत है, घर मा करत खात ही। ये अम्मा, तब जब ऐसा सब बात है कि दोनों ओर का इज्जत बचा रह जाए के जाए, तो हम जस गुल लगाई था का, सुनो अम्मा। अरे हमार पतोहिया, धीरे धीरे बोल, धीरे धीरे बोल, सुने ना, नहीं सुन ली अब बहू। अरे अम्मा, इतने गुस्सुकिया है ना, अब नहीं सुनिहैं। हाँ बोल पतोहिया, का कहत रहे? अरे अम्मा, यह कहत है, अगर हमरे ऊपर छोड़ देबू तो जैसे जैसे हम करब, अगर वह हिसाबन काम होई तो जानो ये बिहाने पर में भाग जइहैं। तो बोल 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 पतोहिया, तोरे हैं हिसाबन काम होई दादा। तो ठीक है, हमरे ऊपर छोड़े रहो, हाँ? और देख लियो ना, बिहाने पर में भाग गई तो कहो कहो, और वस रही तो तोहरे ऊपर दोष लगा जइहैं कि तो हमरे ऊपर दोष लगा जइहैं, वस कहाँ अपने मुँह से कह के अपने चली जइहैं। बस खाली हमरे ऊपर छोड़ दो कि ना जाए का कैसे। अब जात है ललकी दखिनहिया के समझाई देबे, वैसे वैसे उन्होंने हमार साथ दिहैं। हाँ ठीक है रे पतोहिया, इज्जत पानी अब तोरे हाथ में बाय, देखी था कैसे का पठाए पावत है। हाँ तो टेंशन ना लेवा अम्मा। काफी देर तक मोबाइल देखा ना, आँख पिराए लाग, लाओ धई दी। हे नैहर क सुख चैन राजा बड़ा निक लागई। कानी काहे गर्मिया मा अलसा अलसा बहुत औंघइयो लागत है। हो देखो, देखा तो भैया लोग, बहिनी लोग, जब्बे चाहे तब्बे दादा इनका नाक बाजे लागत है। और सुना जाए, एक बात आपो लोग से कह दी था, चुप्पे से धीरे धीरे बोल के, चैनल का सब्सक्राइब करा जाए, एक से एक वीडियो ही पाई। और नंबर 1 का आवाज है, आप लोग जनते हो। और गाना बजाना, बाप रे बाप, नंबर 1 का गाय जात है कि मन मोह ले। ऐसा जो रोज हमार वीडियो देख के मूड फ्रेश करे को तो चैनल सब्सक्राइब कर लिया जाए, ठीक है? खूब नीक नीक वीडियो डाल के हंसैबा। और हाँ, जेकरे ऐसा गब्बरी नंदी होइहैं ते वीडियो जरूर शेयर करो रिश्तेदारिन मा। का भा हो जीजी? अरे जागी नहीं अभी तक ये? अरे चुप रहो, चुप रहो बहिनी, अपने वीडियो देखा वालन से तनी भर बात करे लाग रहन। का भा जीजी, अभी नहीं जगाए पायू? अरे देखते नहीं, घड़ी भर मोबाइल देखे होइहैं, अब आँख पिराए लग, गहरी नींद मा सूतत हैं। जगाए तो नहीं रहन, लेकिन जगाई था। हे बहिनी, हे, हे नंदियो, हे। का भा हो भौजी? मने जैसे कौनो केतना पुरान दुश्मनी तहार हमसे है कि जैसे आँख लगाई थे तैसे तू जगावे चली आवेलियो। कौन ऐस काम लाग गए? एक बगार भौजाई हियो, लेकिन नंदी के पीछे परी रहती हो। कौन हमार काम लाग गए, हमें बिना जब्बा बूड़त रहा? हे बच्ची, आज हमार पेट बड़े जोर जोर पिरात है। वह जौन कलिया कटहरक तरकरिया नाई खाए लिहे रहन, सोचन बहाई ना जाए, बस इतने बचत रहा, उहो खाए लिहन, तब से बनी लेनी देनी पड़ गयो हो, चार दाई बहरे हो गए दौरी दौरी। और बच्ची, हमार हिम्मतिया हजनिया हुआ तो नाई है, चलतिउ दुई कौर बनाए देतिउ, अब बूढ़ो के दवा खाए टाइम हो जाई। हाँ, वनहु टाइम टाइम से जनते हो दवाई खात ही, और हर झिनको उनको स्कूले जाए टाइम हो जाई बहिनी। सोची थे दियरो ना हुए कि उठ के चलती बहिनी थोड़े पकाई देतिउ, का करी। बच्ची, हम तो यह खुश ही तो कहो तू हयू कि कम से कम आज थाम देबू। हो देखो, मने ई ललका भौजी, दखिनहा भौजी, पछुआहा भौजी, चौर मुसक्कन भौजी, इनके लोग कहाँ ही? अरे हमार बहिनी, ललका दखिनहा खाना बनवही लायक नाई ही। और रही बात पछुआहा के, तो पछुआहो के मुँह पेटो चलत है। बाप रे बाप, एक्के लागे सभे परता पड़ गए। अच्छा चलो, बाई थे भौजी, बनाई थे ना, चलो ये बाई थे। चलो दादा, जीव के दान मिला। गठी है। अरे ललका जीजी, भाग चलो पीछे से, नाहीं बा हमरे दुइ जनी देख लिहैं। हाँ दादा, तहाँ बा हमहू तुम नेवती हैं। भाग्या, भाग्या दखिनहिया। हाँ, हाँ, चला ललका जीजी, पीछे में आई। जाई दादा, बनाए बनाए दी, नाहीं तो यह कहिया भौजी लोग कि एक दिन कत्ती अड़वान, लेकिन एक दिन कहाँ, कहूँ ऐसा ना हो डर लागत है इनका पेट 3-4 दिन पिराए। और उनके लोग का कमन, उनके दोनों जनी तो बाट रोज नहीं आई हैं भीतर। चलो अच्छा, अब आज बनाई कैसो। अरे बाप रे बाप, इतना गर्मी लागत है कि चूल्हिया के बगलिया बैठ नाहीं मिलत है, हाँ? आँचिया के नाते जान पर से दहिया बरी जाई, इतने जोर जोर आँच लागत है। बुआ, होई गल लंचवा? भाग जा से धजुर पुतौ नहीं का, ऐसे गर्मी लागत है, लंचवा लंचवा पूछे हैं। बुआ, होई गल लंचवा? साग भात बनाई के चुरे के धई दिए बाटी, हो लइके जाए, जाने कि नाहीं। इतना गर्मी लागत है, हम मरब नाहीं हम। बारहो व्यंजन छत्तीसों प्रकार बनाई के। बुआ हो, साग भात लइके क्यों ना स्कूल में जात, बेइज्जती होई। अब्बा एक चैला धई दे, बस ओझाए जाबो, बरी जाबो भक्क से तू। इतने गर्मी में कहो पराठा बना के तुम्हें दे दी, बड़ा हो लंच बॉक्स हा बना, जब तार मम्मी ठीक हो जाइए तो बनाई है। बुआ, तू तो हमें बहुत मुहात रहू, काहे ऐस बोलत हिउ? तो आखिर बोलते तो है, बोल दिहन तो जहर दे दिहन। साग भात बनाए दे हमार भतीजा, हमार मजबूरी समझी, बहुत गर्मी लागत है हमरे, जब तोर मम्मी उम्मी ठीक हो जाइए तो बनाई है ई। साग भात दे जब टिफिन में लइके चला जा लाला, जब स्कूले में केहू कही वही कि काहे साग भात लइके आहो, कोनो मैडम वैडम अगर कही तो कह दिहो कि सागे भात में विटामिन होता, हमार बुआ कहे रही। हम बाऊ नाई लेके जाब साग भात, चाहे जौन हुआ, पानी पी के रह जाबू नीक। अच्छा, भाग, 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 भाग यहाँ से, भाग, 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 भाग यहाँ से। न जानी कहाँ से भुर्रा पैदा होइ गया रहा। मुड़क बार देखो, जान पर थे जैसे जर्सी गइया दुई रंग का हुआ थी, नहीं गया से। बुआवा तो जौन मेर गुस्सा थी। हे मोर भौजैया जल्लही, हे मोर भौजैया जल्लही, हम्मे लागत है नखड़ा बनाई मोर भौजैया जल्लही। होई, मरे जा हमार भौजैया, अगर नखड़ा उखड़ा बनाए होइहैं तो हमहू इनका लोग का झाड़ ले मुराही, चल देब अपने घरे। ई का हो भौजी, मने अभी तोहरे परान पीरा लाग है, अभी नहीं तबियतिया ठिकान, का मुँह बनाई हो? अरे हमार बहिनी, अरे नहर तहर जे हुआ था, कबो हरिया पेटवा कोचा था, कबो हरिया कोचा था, पकड़ी कचोटा था बहिनी। बढ़िया हियाँ कचोटा था, वहाँ कचोटा था, वहीं हमसे सफाई देवा कहाँ कहाँ कचोटा था, लागत है बनवइहैं 10 दिन। मुराही झार लिहन नंदियो का हम, जैसा हमरे मोर मुँह करिहैं तैसे मुँह बनाई ले। का भा बहिनी, अभी नाई भा खानवा? हाँ, तनिक भय हुआ तो परसतियो नंदियो खाइत। टेमवा होई गा ना, वही सावन अभी भय नाई खानवा। हे तनी दुनो जनी बत्ते रहो तो, रमायणवा में कि सुख सारा ने साग खड़ी हो गई भीतर है। छुई छाई देबू तो अम्मा खइहैं ना, का बता दी था, पहिले थरिया बहाई दी हैं। अरे हेलो बहिनी, घुसुक गन वत्ते दादा। साग भात बनाई दिए बाटी, ना सोचो कि दाल चाउर रोटी तरकारी कुल बनाई ही। हम चारों चीज बाऊ गर्मी में बनावे ना, नाई पइबे। साग भात बनाए है, अब ले जायो, परोस परोस अपन खायो। हम अम्मा का डरिया कल के कह देबे, अपना खाई लेबे, ओकरे बाद फ्री है। जाओ परोस परोस खाओ, हम परोस परोस ना जाबे। एक जनी बड़की भौजी ही, उनके देखो कहिया पेट टिकात है। कहो भौजी, मने सुतारे दवाई वाई भैंस मंगा खाई लियो, कैसे भनरक पाका सोका लिहे रहबू तू? अरे बहिनी, बिलर गान, ओलर गान, और का बोला, कुल पेटक दवाई, मटरो, जेल उल, कुल खान हा। बच्ची, लेकिन नाई ठिकात है तो का करी? हे दखिनहा, भाग चलो हो, जब बूढ़ा खाना डरियाई दी है, और कहा थी फ्री फंड कह दे, तब आयो निकार निकार खा, तब आवा जाए निकार के खाए। हाँ दादा, चलो नाई पानी झोंक दिए खानो। तहार इसके ताव इनके भेंट चढ़ जाई, खानो ना खाए मिली। लाओ, हमहू भाग ली, नाई रिस्के ताव जतने खड़ी रहा, उतने गेर में हम मिली हैं। हाँ, मुरहिया झार जात बा, और का चाही? या भमरवा किया तुहरा संग जाई, भमरवा किया तुहरा संग जाई। या अम्मा, अम्मा रे, कहाँ है रे? अरे हो देखो, करेमा त बड़ेरी चढ़ के बैठी है, ये बोलाई तो बोले नाई, जोर जोर चिल्ला गोहरावत रहन। हे अच्छा, कंठी जपत हियो, तब नाई बोलियो है। अरे अब बोल, बोल बिटिया बा, ऐसन कोनो बात नाई है कि नाई, जपी थे तो नाई बोलब। बोल, काव कहत है? अम्मा हो, हम यही लगारे जाइत है अपने ससुरे, हमरे बस का बात नाई है। एक जनी और मोटका भौजी हैं भैंसायस, वह का कही हैं, हमें लागत है नखड़ा उखड़ा बनाई लिए ही, उनके पेट ठिकाए नाव नाई लेत है। का करे तू दोहरा कटहर के तरकारी खाई लिए रह्यो? आय? आखिर का करे खाई लिए, नहीं बताई? ओह दिन अंगना में सूती रहन जा, कहती, "बहिनी हो, उहे कटहरवा के तरकरिया सोचन बहाए ना जा दोहरिया, खा लिहन, पेटवा गड़त है, कोचत है।" तब 10 दिन कोची गड़ी का? हम खाना बनात बनात कचाई गन यही गर्मी में। चूल्ही लगे बैठी थे, एकदम आँच लागत है, लपट लागत है, पकड़ी जान पर था, मुँहा उहाँ बरि जाई, दहिया वहिया चुनचुनाए लाग। अरे, हम तो सोचे रहन कि चलो अच्छा, पेट हुआ गड़त है, कोचत है, 2-4 घंटा में दर दवाई खइहैं, गैस फैस निकरी, ठीक होइ जइहैं। लाओ, एक रोज का बात है, खुशी मन हगे बनाए डारी। हो जौन दोनों जनी ललका भौजी और दखिनहा भौजी ही, वह का किही हैं, कहत ही बनौही लायक नाई है। बताओ, हम 6-7 दिन चूल्हा पकड़े बैठी रही, एकर मतलब का भइ रे अम्मा, तोरे बक्कुर ना निकरत है? अरे हमारा बहिनी, अब हम काव कही? काव कहबू तू? हम जात हई, हमरे बस का बात ना है दादा, हमरे वहाँ पाँच परिवार बाटे, बना खावा कत्ते होई थे तनिक घरी में, वहाँ इतना कमवे नाई परत रहा। भले हम 10 बजे वहाँ सूत के उठत रहन, तनिक घरी में कमवा कइ लेत रहन तो आरायु जात रहा, यहाँ के घर नाई। हाँ, भारी भदियालम भात चढ़ान है, या कराहा साग छौंकन है, मरी जाए परत है। अरे तो हमारा बहिनी, केहू आने वाने आवे तब जाओ, और नाई कहो यहरियन से भवन वन का पठाई दी, ले जा छोड़ी आवा, ऐसा ना जाओ। पाई मारे जहाँ बैठी वही माला भजो तू। हम जैसे आ रहन तैसे चली जाब, हमें केहू के सहारा नाई लेखा। बैग उठाए आ रहन, बैग लेके जाब। मरी जाई था हो, देखो इतना काम करे परत हो। चलो चूल्हा पकड़ के बैठो, इतना भौजाइन के रहते, अक्कल आगे सभा मारे लागी। जात है अम्मा, वही नहीं जरूरत है, नहीं है रही मेर। यहाँ से निक तो हमार सासुए माता रही। बड़ा निक है हमार बड़की पतोहिया, बड़ा बढ़िया जुगाड़ लगाइस।